और अम्मा ठीक बा? हाँ भैया, ठीक बा। चलो बढ़िया बात। कहाँ है? कहाँ होइहैं? बहुत प्यासा बा, देखी कहाँ गो रहे। ए, कहाँ है वो? का जाने का चिल्लाता है के। का करते घरों में इतना गर्मिया में है बैठ के? बैठी रहे। पानी पियास लागल, पानी लाओ। बहुत जोर प्यास लगी बाटे। गुड़ हो ले, गुड़। हाँ, तनका सबके मुँहे नाहीं लागत। हमरे सब पीबे करी। ले। ले गुड़। हाँ, गुड़ तो बढ़िया बा। अब वही में नहीं खेतवा में हम ना खाबे। दे दो ना, तो खा लेंगे। खेतवा में रहो का। इतना गरम पानी भाई, पनिया गरम में बम्मा जला ना करो तू। कहाँ गरम बाटे? गरम नाहीं देखो। गरम नाहीं ना। पी के देखो। हम पियब वो बना गरम नाहीं ना, हम लेके आन। अब क्या गुब्बारा से फूली है वो? तुहे ना पता बा? हमें का पता बाटे? हम आए थे ना भाई वहाँ से, बाजारी से मजदूरी लेके। अच्छा बतावा, ये क्या? के? अच्छा, ये क्या है? ये के? पटवा कैसे पाए गई, जान गई का? हमरा तो भाव बा, बवाल, बवाल धरा बाटे। अरे बजरिया मिल गए रही, एक समझान सब्जी खरीदे, हम कहे, "चल छोड़ दी।" कही, "छोड़ दो भाई, छोड़ दो भाई।" आटे फोटुआ कही, "भैया दोबारा कब मिलबो?" मान लो कहो, वो कैसे पहचान तू कही, और कोनो बात ना है ना हो। के आटे, ये एक दम जनबो ना के कहाँ कोई। तोका एकदम हम पागल नजर आई थे, तोहरे मोबाइलिया में छाई है ये। ये हमरे मोबाइल में कहाँ बाटे ये? तोहरे मोबाइलिया में? अभी कहते मोबाइलिया में से कहाँ पाई है? हमरे मोबाइल में है ना नहीं। रतिया के सुवत रहे त हम अंगूठवा लगाए त निकरा हमार छाए हैं ये। अरे वो गवा रहे घूमट, अरे अपन बाजार वाली फोटो ऐसे रहे। अरे खींच उच लेना हुआ, बढ़िया कान्हे फात धरे है, मार ताकत यहाँ वो कांधे फाना पिछवा बियना उठावत रहन, देखो पिछवा। बियना उठावत है ई, ई बियना आटे। ई बियना आया, ई गटैया। अरे कुछ बैठा रहा, हकावत तो रहन बे। कुछ बैठा रहा तब वो हकावत रहन, जैसे कबो कबो। हकावत हा तू, हकावत हा, हकावत हा तू। ये हकावत है, मरबू कहता है। ये हकावत है। वो कहता है हमको मरबू ये तू। काहे का जानी काव काव हमार तोहार होई। नहीं, ये बताओ, ये कहता है हमें तू मरबू? ये जवन बाटे लेके हुआ घूमत है बहुत बर्दाश्त करेन, बहुत होइगा, ठीक बा? बर्दाश्त का की है? तू बर्दाश्त करते है काम? दू घूम का मार डारू हमका जब से पहुंचन तब से। अब पानी, तू जौन डंडे डंडे मारत है हमका। अरे तू गलती है तब मारे थे। अब अभी तू कौन गलती करता है? साथे को मिल गए, को खींच के का फोटो एकर के दहरवा देखे, तोहर बेटउआ देखे त काव कहे? काव कहे का? वो देखबे करे खाली, वो जाने के कहाँ के वो मिल गए रहो। हाँ, कि हमार बपवा काव काव करत बा बहरवा। ना, ये सब कुछ ना सोचेंगे, अरे हमार समझदार है। समझदार है? पढ़ा लिखा है, पढ़ाई लिखाई काहे पढ़े थन। चलो थोड़ी हमारे दारे सब समझदार है, लेकिन तू गलत कर, तू मैं मारे हो जोन। और तू ना गलत कर, वो गलत ना है, वो ठीक बा। ए भैया, का जानी का इन्हन दोनों घर में लड़त है, जाई तनका देखी का होत बा। अब का बताई, हम बहुत परेशान होइ गए हैं। सब बाटे सुन लियो। दे भाई, कहीं ना बताओ, ई फोटो वोटो जोन देखावत हो ना, ई निपोरा, ई सब बहुत चलत है सोशल मीडिया, केहू कॉपी करके एडिट कर देवे तो। एडिट कर दे, तोहरे मोबाइलिया में एडिट कर दे। अरे, कहूँ पड़ गया होए, खींच गया होए। खींच, कैसे खींच जाए? अबे हमार कहूँ हुआ तो देखो का हुआ है। का लड़ाई करत है? अम्मा का बताई, बिना मतलब कोनो फोटो हमें लगा तो वीडियोस बनाए देवे कंप्यूटर से, और वही देख के परेशान है, बिना मतलब के हमार खोपड़ी में जो दो तीन मुक्का मार दिन हमका। तो बताओ। ई फोटो सोटो के लड़ाई काहे करत हो? फोटो तो केहू खींच लिया था वैसे। अम्मा इनके बार बार समझे कि कोई फोटो खींचे से का मतलब बाटे, समझता ना, मतलब देखो तो पता नहीं कि फोटो बाटे, हमका जानबो ना कि के फोटो बाटे। अम्मा बैठो, पहले बताइए, आप खड़ी हो, बैठो, बैठो। अम्मा, हाँ भैया। फालतू फोटो फोटो करे हैं, पता नहीं कौन है, ये तो हम जाए ना कहो, बताइए, हमारी कोनो गलती ना है ना अम्मा। देखिए, केस फोटो आज बहुत झगड़ा हो रही है। देख लिया, या इनका देखत है, नहीं इनका। या देखा, या देखा, या हाथे कान्हे फात धरे है, या देखा, इनका देखत है, इनका देखत है, देख लिया। तो ये कौन बुरा बा बहिनी? नीक तो बा फोटुआ। अरे, तुमका तो नीक ही रही। अरे, सबका नीक बा। तू हमरे सान का एक रहे देबू कि तुहू अलगावे पे लागी हो? आ दोनों के केतना बढ़िया मेल देखात बा। मेल देखात बा? हाँ। तो वही मेलवे वाली ला का करे, हमका ला क्या? नाश करे के ताईं लाई हूँ। का नाश कहाँ हुआ थी? सबसे ज्यादा खराब तू ही हऊ अम्मा। अरे, हम का बताई? ए, सुन ले, ठीक बा, उ नीक बात सुन ले, सुन ले, फालतू बकवास ना। अम्मा काहे खराब है, बताओ? हाँ? अम्मा काहे खराब है? हाँ। फालतू बात ना, ठीक बा? ये फोटो वोटो, केहू फोटो खींच ले, केहू डाल दे, ओकर विश्वास मान लेबू तू? यस बाटे ना, तुहूँ के नीक है, इन्हों के नीक है। हम तो तोहार फोटो जगन्नाथ से तोहार देखे ना, चपक के बैठे हो तो ना बोले कुछ। देख ले इनका, देख ले इनका, देख ले हमरे भाई तक का चला जाता है। फोटो देखें तो ओहो मान लो बहने भाई बहन तोहरा हो। बात आई। अरे वो हमार अच्छा अम्मा देखो, मान लो कन्हा में बताओ, कहते हैं, जैसे गर्मी जो है तेज, हम आवत रहे बाजार में से, कोई बेहोश होके उठा के बैठा होते हैं, खाली फोटो खींच ले, बताओ, कई बजे टाइम बोलत हैं। तब बिना पकड़ कैसे उठाए, बताओ? ठीक बात है ना, बेहोश भए रही ना, उठा के बैठा होते रहे ना। हाँ। अब यही के लाया, माई पूता रखा, हम जात ही, हम तोरे के रहबे ना करब। ए, सुनो, बताई, हे, जाओ ना यार। जा, बच्चा है। हे, जाओ ना यार। जाओ ना। अरे, दोबारा थोड़ो मिले हमका वो, पता नहीं कहाँ के रही है, हम जानते ना ओका। अम्मा, हाँ भैया। पूरे में चली जाए, ये बौराए के बाटे। काहे जाए, जाए? इसलिए बड़े गए ना रे। हे, हट, हे, रुक, अरे, कहाँ जात है? हट जा, तू बोली ना। अरे, अरे, मार के मारबू तू। अब तो इनका मार के भग, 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 दोबारा देखा ना, भग, भग। एकदम। हियाँ हम आउब कब? अब कौनो बात होई ना, सुन लियो। तो तोहार फिर का होए, कुछ कहे ना कहू, भाग जाओ, आज के बाद दिखाना पड़ेगा। हमार अम्मा दिल्ली चली गई ना, तब कुल करता है ना। कह दो उखाड़ नहीं है तोहार अम्मा, ठीक बा, बता दो, तो जाओ। हम खुद उखाड़, हाँ, तो भाग जाओ, भाग जाओ, सब भाग जाओ, दिखाना पड़ेगा घरे पर, दिखाना पड़ेगा गाँव में। पगलाएगा है इनको। अगर दिखा पड़े तो जान लो, फिर ठीक ना है ना, बस। जाओ, तू का याद करबू? कितना बढ़िया घर छोड़ के जात हो तू, एकदम से। अम्मा। हाँ भैया। मान लो जात भाई, कहूँ पुलिस में चली ना जाए। अरे हम हैं पुलिस। हाँ, बस जौन हो देखा है, 10, 20, 50,000 है, खर्च होए बस और का, दूसर लाई लाख जाइए, 2 लाख जाइए, हमें एका हमारा इनका जाना जी तब, लेकिन जब तुम्हें मारी तब हमें लाख गुस्सा, हमें मरबे करे थे, तू मारी। हाँ, देखा। गलत चीज है ना। गलत है। घर तो आई गए हम। चलो अम्मा, अम्मा हुए देखो, खाना वाना बनावे, पानी पियास लाग बा, लाओ पानी वानी पिया जाए बैठ के, और अम्मा से मिल लियो अपन, है? ठीक बा? ठीक है, चलो बढ़िया अंदर आते हैं ना। अम्मा। का भाई? आशीर्वाद। अरे भगवान बनाए रहे। नमस्ते। नमस्ते बच्चा, नमस्ते। वो मारपीट करे रहे, दूसरा तोर पतोहिया ले आए। अरे हम बहुत खुश हई। देखो पहले पतोहिया से मिल तो लियो। पतोहिया से मिले, पतोहिया हमार सुंदर है ये बा। जैसे देखना है, वैसे पतोहियो पाई जाए। वो तो बहुत बेकार है मम्मा। वो बहुत मक्कार। एकदम छछूंदर से हरदम चुचु चुचु करत रही है। चुचु चुचु हरदम। हे जा पानी लो, मग दे, हम पी, तुम पी लो, कुछ खावा लो, भूखा ही ना हो, दोपहर से निकला हो ये सब। अम्मा। हाँ भाई। जैसे हरदम हरदम लड़त रही। हाँ। हम अब गई नहीं तो जाए दू उनका अपना। जाए दियो, जाए दियो। अरे बहुत जोर गर्मी होत बाटे। गर्मियाँ बहुत होत बा भैया। अब बताओ, इतना बढ़िया मेहरारू ले आए, अब की उन्हों याद करी हैं। अरे। गए हैं बहुत उड़ान, उड़ान सहारा भई रात में। जान रहे कहाँ पानी है। अम्मा, अम्मा के पानी है, अम्मा के। ले अम्मा पानी। अब बताओ, कितना बढ़िया मेहरारू बाटे। तू सब वही पीते हो, हम तो दूर से आवत हो, हम ऐसा करो, जाओ, देखो, सुनो, जाओ, पनीर रखी बाटे, फ्रिज में से निकाल लियो, बनाओ, है, और पूड़ी बना लियो। हाँ भाई। जैसे हम ही कहत रहन ना, अब है मोहल्ला में केहू चर्चा ना करो। नाही। ना ओकरे कौनो संदेश दे दीस ना, ओकरे खिया, ना। तो भाग ये फिर बवाले करे। अरे बवाल का करे? है ना? 4, 10 दिन रहे दो, मामला शांत हो जाए। हाँ। है ना? वैसे एक घर वाले राजी है जौन लेके आए हैं। नहीं तो तो भेजे हैं राजा मंदिर लेके आए तो भगत ना बनाए ना। मंदिर में बियाह कैले हैं, अब कोर्ट मैरिज कई के लेके आवे हैं। अरे तब केहू कुछ न कह पाए। कोई तो वैसे हम तो कोर्ट मैरिज कई के लेके आवे हैं। हाँ, वो तो वैसे आए, उनके कागज देखावे, वो तो ना। या अम्मा, हमारा के घर से फोन आवत बाटे, देखी तो। हाँ यार, हेलो, हाँ भैया, घरे पहुँच गवा हम, ठीक ठाक हैं। हाँ, ठीक बा, सही बा, सही। अरे, कौनो बात ना, ना, तू आपन सबे देखे रहो, ठीक ठाक रहो, यहाँ सबे ठीक बाटे। हाँ, ठीक बा, ठीक, ठीक। अरे, कौनो सुविधा का उनका असुविधा ना हो, कब्बो कौनो चीज कमी ना हो पाए, तुरंत फोन करिए आपके पास, कौनो सुविधा, असुविधा होई तो। ये सब कहिए, आप बताओ हमसे। सुखी रहिए बस भैया, तोहार बहिने बहुत सही रही, परेशान ना हो। ठीक भैया, ठीक, नमस्ते। अम्मा ठीक हैं? ठीक, ठीक। भैया फोन किए रहे, जौन वही लेके आए हैं। अच्छा। सब खुश है बहुत एकदम। हाँ, खुश तो हाँ, वही पूछे थे, हाल चाल बढ़िया बाटे, हम कहा, हमके बढ़िया बाटे। करते हैं। हाँ। अब खाना वाना बनावत ही, बनावे खावा, देखा जाए दो चार दिन, कैसे खवावत ही, कैसे बनावत, लेकिन हमें तो ठीक लागत है अम्मा। अरे नहीं, बहुत सही बा। बहुत ठीक है, देखें तो अम्मा ठीक है। हाँ। अम्मा, मिर्चा उर्चा कहाँ बा? सब्जिया बनावे। हे बहिनी, मिर्चा वहीं धरल बा टोकरिया में, फ्रिजिया के बगलिया। फ्रिजिया बोले, देखो अलमारिया पे, वहीं बाटे टोकरिया में। का पूड़ी बनाई दी, पनीर सब्जी? पनीर से तो पूड़ी रहबे करे ना, मजा ना आए। थोड़ा चावल बनाई दो, पुलाव वाला रखा बा। पुलाव वाला डब्बा में बाटे अलग। अब देखो अम्मा कितना बढ़िया बाटे, वो तो कब्बो हरदम चौंचाते रहते हैं, कितना बढ़िया सब बदस बोलत बाटे। हाँ, वो करे हरदम काई कस के बोली नहीं करत है। जरत रही ऐसे देख के हम तुमका, माई पूछता। बबुआ का बोलत रही वैसे उल्टा सीधा। हाँ, बोलत रही, जान हमरा दुनिया घुमंडा मारे सुने मतलब रहत रहा बस। हमें जान पड़े कि कहूँ बतलात ही। हाँ? हाँ। हो सकत अम्मा तब दिन भर गायब रहत रही, इधर उधर उड़न छुर रहत रही हैं, हाँ। घुमंडा मारत रही हैं। अरे कुछ बतिया के टाइम घूमे के बहाने निकल जात रही हुई हैं। हाँ। और ये गर्मी हम कहा, लेकिन बताओ, जाए जो अम्मा मुक्ति पाए। बढ़िया बीरो बा। जाए दो, मुक्ति मिली, छोड़ो। हाँ, मिली। आज नहीं बताओ उनके, आवत दिन न जे। नहीं।